हाय रे हमार रमवा हो, हा ददई, हमार फसलिया डूब गवा रे बहिनी। आहा, ए हमार रमवा रे, ए दादा, आहा। हमार लड़कवै का खइहैं रे बहिनी, अब हमार परिवरवा कैसे चली रे बपई, आहा। अरे मोटका, का होइगा? अतना काहे रोवत हू तू, हैं? अतना वियोग से, अतना कारण क्या, काहे रोवत हू? का होइगा आखिर, हैं? अरे भइया सुखे, हमार धनवा डूब गवा रे भइया, अब हमार लड़कवै भूखन मरिहैं रे भइया, दर दर ठोकर खाबै रे भइया। अरे हम लोग कहूँ मर गए हैं मोटका? अरे अइसन है, जवन होइ सकी गाँव भर, तुहे राँड़ रहती तू हिउ, तुहे गाँव भर मदद करा जाई। परेशान न हो, तो लड़के भूखन न मरिहैं, न रोडी भीख मंगिहैं, ठीक है? जब हम भाई मानी हुए तो तुहे बहिन मानित है हम, और तू परेशान ज्यादा हुओ ना, हम मेहनत मजदूरी कमाए कमाए के खवाई तुहे लोगन का, परेशान काहे हो? अरे सुखे, मोटका, का होइगा हो, का बात है भाई? हैं? काहे सब परेशान हो? अरे काका, परेशान काहिन, हमार धनवा कुल डूब गवा। अब हमरे जवन भरतिया रहा, सब लगाए दिहन। बताओ आखिर अब लड़के हमार कैसे जिए खइहैं, वही परेशान है काका। अरे भाई देखो, अइसन है, अभी तक जब पानी नहीं बरसत रहा, तब सब कहैं कि ई भगवान कहाँ धसि गए, कहाँ चला गए, बरसते ही नहीं है। अब जब भगवान बरसाइन तो सबके फाटे लाग कि ज्यादा बरसिगा। अरे तो भइया नाप तौल के नाई बरसत है, और इहो प्राकृतिक ईश्वर हो, ओकरे आगे कोई चले के नाई है। और उ लिहिस ही तो उ तुहे देबो करी, परेशान न हो, रोजी रोटी भगवान कोई नहीं छीनत है, ठीक है ना? एले परेशान न हो, एक दूसरे के सहारा बना जाई और कोई लड़के भूखन न मरिहैं। ये एक सरपंच के वादा है तुम लोगों से। और सब जाओ अपने अपने घरे, ये पानी में खड़ा का करत हो भाई? जाओ, यहाँ दुर्घटना हो सकत है, बगल में भयानक जंगल है, जंगली जानवर भी आ सकते हैं, तुम लोगों के ऊपर हमला भी बोल सकते हैं। और ये ले तुम लोग जाओ घरे अपने, ठीक है? अब जौन होई तो देखा जी, का करा जी हो, हैं? कौन हियाँ जान दे दीन जाए मन? जौन भगवान करत है, सब ठीक के लिए करत है। जाओ घरे अब, परेशान ना हो और ना परेशान करो कोई, जाओ।